हाँ, बे मुछिया ऐंठत रहा थे, हैं? बस, वह अक्षय कुमार वाली रखे के है। का? राजू राठौर वाली मूछ। चूंटी से बड़ी न होए, लेकिन ओका ऐंठा कहा, 3 घंटा से हम तोका देखा आपने सही। तो बड़ी नहीं है। का बड़ी है? मुछिया। कैसी बड़ी है? नाही, का देखा था? देखा, लेकिन हम ऐंठत तो नहीं ना। या देखा। हैं? या। अब दोबारा ऐंठा तो फिर देव खाना भरे के। अरे यार, हमार मूछ मापन नहीं थी यार। हमरे सामने जिन ऐंठा, समझा? काहे? हमारी बेइज्जती खराब होत है। अरे, एमे कौन बेइज्जती खराब होए वाली बात यह है यार, ये तो गजब में नहीं और है। जुल्फी तो ऐसे रखा है जैसे साधु बनबे का आवे। नहीं, अर्जनानंद महाराज के उपाधि पावत है ना। ठीक है। अर्जनानंद। कौन अर्जनानंद? उज्जैन के। हाँ। हाँ। का पावत है? उपाधि उनके। उनके जगह। अच्छा। हाँ। तो ये जंगल रखा है, यहाँ पता नहीं कितना जानवर है वहाँ में। हैं? जानवर ओकर जिया ही तब आहा। देखा नहीं तो घासो छोले बनैया आवे लगी है यही जोरे जंगले में। हाँ। समझत है? फिर मूछ ऐंठा वहाँ तड़कना तो का बताए या भाई, हमरे मूछ हम ही ना अपन छुए बतावे। हमरे सामने ऐसे, ऐसे हमरे सामने नहीं, हमसे लगे हट गया, हमसे हमरे पास आए हैं तो बोला बतला, लेकिन मूछ जिन छुआ ऐंठा, बताए देता है। और कैसे तू प्राण जाता है, खाना पीना ना खाए पिए, को भी कहता है? बराबर खात पियत है। हैं? बराबर। बराबर खाता है? बराबर का हुआ? अरे खाना हो ना, मतलब बकायदा खात है बराबर, टाइम टू टाइम। लेकिन का करी, जनाती ना है ना। तो तोहरे अम्मा तो कहत रही कि 3 दिन से गेहूं नहीं घरे में, तू कहता है कि बराबर खात है यार। हैं? अरे यार, गेहूं 2-4 कुंटल पड़ा है, जो ना छते पे, ओके क्यों लाइन नहीं जो वही वाला है। और तू कहता हमरे घरे में गेहूं कमी है। उ छत पे जौन पड़ा है। और का? उ तोहरे है। तो कहाँ के जानत रहे? हमका पता ला कि जौन पड़ोसी तोहरे झोंका झुरवावे बिना धोए के डाले। ए, देख। तोहार भला करें, दूसरे गेहूं अपने कह देता है यार। भले तोहरे 4-5 बीघा खेत है, हाँ। लेकिन हमका पता है सारी चीज। तो मतलब हमरे 4-5 बीघा खेत है, लेकिन हमरे गेहूं 1 किलो ना है। हम तो ई ना कहा था कि तोहरे 1 किलो ना है। कहा था कि तो चाची तो कहती हैं, 3 दिन से घरे में गेहूं ही ना है। अरे यार, तो हम मजाक करत रहे यार, शुक्रवार आ ना। शुक्रवार को मजाक करी थे। अच्छा। हाँ। शनिचर के का करत है? शनिचर के पाठ करी थे। अच्छा। हाँ, लेकिन एक चीज ई बतावा, ई कपड़वा कहाँ के आया यार? हमारे पियरी सियरी लगी है। अरे तो पियरा काटत रहे, का करिए, अबे काट के तो होते। पियरा काटे पियरी लागत है। तो पियरी ई रंगा पियरवा ऐसे रही है। अरे उन्हीं में रगड़ लाग गया है। हाँ। हाँ। कितना काटे पियरा? ज्यादा ना है, दो टाली तक का काटे। दो टाली? हाँ। बोझ की टाली? टाली काट काट में बहा दे। टाली काट काट बहा दे? नाही, पियरवा काट के टलिया में बहा देत रहे। तो के का ट्रैक्टरवा रहे? डॉक्टर जितेंद्र सिंह के। हमारा ट्रैक्टर तो वहाँ खड़ा बा। तो यही से तो वही पे लाद के ला रहे, वो देखा काटत पियरा तो हुआ रहा। हाँ। टाली हिया है, काट के हुआ से फेंकत रहा, हिया आए गिरत रहे। अरे यार, झूठो बोले कौनो वो होत है। अरे यार, हैं? तुमसे न बोल पाओ भाई। फिर मूछ ऐंठा, तोका कह दिया का मूछ। अरे, नहीं, ऐसा? नहीं, नहीं, आज के बाद ऐसे मत करब। फिर बार बार हम बता दे, हमरे सामने के मूछ ऐंठे ना, तो ओका फिर बता, भरता बनाई क्या? हाँ, मतलब ऐसे नहीं कह जबान संभाल के बात करो, हाथ अपने मूछ के ऐसे जिन करे हमरे सामने, हियाँ चला जाया, खूब चाहे तू ओका ऐंठा चाहे रस्सी बांध के दोनों कह दिया। हमारे जितना तू ऐंठा था, हमरे देह गुस्सा लागत है, कि ले, बोलाई चार ठू मनई, और तोहरे यही तगवा जौन है, एहमा एक रस्सी बंधवाई, एक ही कह दी, और ट्रैक्टरवा में अगवा से खींची, देखी पता बढ़ गया, जितना बढ़ गो तो आए मुझकिया। ऐंठा ऐंठ मारे यार, जबान खराब कर ले यार। जा यार, चुप रहा यार, तू खड़ा हो। हट जा हमरे लगे से बस। अरे हट जा, हट जा, यार, बताओ, हट जा, ऐसे नहीं, करे फिर बात। हट जा।